एक दिन हमहू बड़ा आदमी बनब, तब सब जने देखिहैं तो कहिहैं, "देखो कितना अच्छा लड़का है, पढ़ लिख के कमा रहा, अपने पैर पर खड़ा होइ गवा।" जा रहेन बाहर, अति देर से पढ़ित रहेन, अब देखब जा बाहर का होइ रहा है। सब जने अपने दोस्तन से मिल रहे, हमहू मिल लई जाए। अरे बेटा, तुम्हारे अंकल कहाँ गए हैं? अंकल मेरे चाचा सो रहे हैं अभी। चाचा जगा लाएं क्या? अरे नहीं नहीं बेटा, हमका जाए दियो, हमका काम है घर पर। तुम बच्चे बैठो, हम जा रहे हैं। कितने प्यारे बच्चे हैं, कम से कम बोलत तो हैं जगा लेने। कोनो कोनो लड़का रहा, देखिहैं तो घर के अंदर भागी जइहैं। अच्छे लड़का हैं दोनों। दद्दू, हमार टॉफी दियो ने, हम बता देब जाए मम्मी से। काहे, हम तुम्हार टॉफी कहाँ खाएन है? तुम हो तो हमार लइ ली रहत, हम तुम्हार खा ली ना, बहुत चालाकी हो, दुइ दुइ ठे खातू का तुम? तुम हमार लियो, हम तुम्हार। नहीं, हम नहीं जानी, हमका हमार टॉफी दियो। हाँ, हम कही थी ना ने एक बार, न देबे तो न देबे, जाओ बता दी जाए, चाहे जैसे बता दिया जाए, हम न देबे। मम्मी, हे मम्मी, यहाँ देखो दद्दू हमार टॉफी ले लीन। हम मारब ना बहन, चले जइहो, बता दे रहे हैं, ज्यादा झूठ ना बोला करो। तुम हमार लियो तो हम तुम्हार लीना रहे, समझे कि नहीं? हाँ तो हम ऐसे छोड़ाए थे, हमका का पता कि तुम सही में तो हमका हल्ला करे लगी हो। हाँ तो चलो अच्छा, तुमका टॉफी खावे तबे हमें लगे पैसा रखे हैं, वह दिन मामा आ रहे ना तो देहिन रहे, हम रख लीना पे बैग में। चलो खाई चल हाँ पर चुप्पे से, और मम्मी से ना बता के दद्दू पैसा खर्चा कई डारिन, हाँ नहीं दोबारा खवाइबे ना, ठीक बताया ना। चलो। ओ मेरे प्यारे दद्दू, कितनी अच्छी हो, मेरे दद्दू। हाँ चलो मेरी प्यारी बहन। ये अरे उधर कहाँ जातू है? इधर से आओ ना, इधर रास्ता है। उधर देखो दीवार है, इतनी बड़ी दुकान है, आगे जगह नहीं ना। ओ हम भूल गए ना, चलो चलो। कोई रोक ले तो रोक ले, मैं ना रुकूं रोकने से, मैं तो चली भैया के साथ टॉफी लेने। टु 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 टु, ये। राधे राधे रटा करो, मन की बात शेयर किया करो। राधे राधे। मीठे रस से बड़ी होरी राधा रानी लागे, राधा रानी लागे, माने खारो खारो यमुना जी रो पानी लागे। जाए चले ने हमें दद्दू कहीं कहाँ चली गई माँ बिटिया, ने तो टॉफी लान लेके दा है। आजकल इतनी गर्मी पड़ रही है कि रास्ता भर चले जाओ स्कूल में, मगर कहूँ मिलत नहीं ना। हम अति देर से सोच रहे हैं कहूँ ना कहूँ मिल जाए, मगर कहूँ मिलते नहीं ना। होई का करी, मिले चाहे नहीं, मगर हमहिन का तो पढ़े का है, तो हमहिन पढ़बै, कहूँ हमका पढ़ा तो दई ना। मगर बात है, एक दोस्त आ जात तो ज्यादा ही अच्छा लागे लागत। अरे छोटकऊ भैया, अतनी दोपहरी में कहाँ जा रहे हो अकेले? लू वू लाग जाई तो। घर पर बैठा करो गर्मी में। का बताई भाभी, घर पर बैठब तो पढ़ाई को करी? हम गए ना स्कूल, अब लौटत के समय अतनी दोपहरी होइ गई, देर में छुट्टी न हुआ तो का करी फिर? अच्छा अच्छा, हमका लागत कक्षा 12 में हो, कक्षा 12 में कत्ते में हो? हाँ भाभी, कक्षा 12 में तो रहे ना, पास होइ गए ना, अब बीए में एडमिशन करान है, तो कबो कबो चले जाइत है स्कूले, ने घरहू पढ़ा करित है। हाँ हाँ भैया, बात तो जनते हैं कि रोज पढ़ा करत हो, वही में आँखी गड़ियाए रहत। चश्मा वश्मा लगा ले आवा करो, नहीं का पता कम देखाए लागे तो। वैसे हम कहित नहीं कि कम देखाए लागे, मतलब एक बात बता रही। नहीं भाभी, ऐसे कोनो दिक्कत नहीं ना है, हमका ठीक है। वैसे भाभी, तुम अतनी दोपहरी में कहाँ जातू है? बहुत तेज घाम है, घर पर बिटियो तो है, बिटिया का को देखी? अरे भैया, तुमका तो पता है कि घास वास काटे जावा करित है। घास कहन जाई ले आई जाए, पड़िया बांधी भूखिया चिल्लात रही, तो हम कहन काट ले आई जाए थोड़ी बहुत, शाम का होइ जाई, मिला के दई तब अपन खा ले आराम से। नहीं नहीं भाभी, ठीक करो, जाओ, अच्छा काट लाओ जाओ। हुआँ घाम होई कि नीम के पेड़ रहा कटिगा कि बचा बे? हाय हाय हाय, नीम के पेड़ अबे नहीं कटा। ये तो हुआँ जाइत है, घाम लागे तो हुआँ जुड़ावे लागे, तो हौदी में पानी भरा रहत, हाथ पाँव धो लाइत, तो बस फिर काटा करी तो अपन फिर चली आई थोड़ी देर में। और बिटिया हमें रोआवे आवे तो देखे रहे हमें। हाँ ठीक है, देखे रहिबे। मम्मी, तुम हमका छोड़ के चलिए, हम सो गए रहे तो हमें भूख लाग, हमका खाना दिया चले। अरे बाबू, तुम अत्ती जल्दी कैसे उठ गए हो? रही तो है दादी अम्मा, मांग ले तू उन्हें से, खा ले तू। बिना फर्जी कहीं आए बहन पाँव चले जाइए, जाओ, चाचा जा रहे हैं, इनके साथ चले जाओ घरे। नहीं, हम तुम्हें साथे चलबे, हम कहू के साथे ना जाइबे। आ बिटिया, चलो घरे हमें साथे, हुआँ तुमका हम चिज्जू खवा देई चले। चलिए हमें साथे, मम्मी का जाए दियो, घास काट लावे, तुम्हार पड़िया भूखी है ना। हम ना जाइबे तुम्हें साथे, हम मम्मी के साथे जाइबे। अब तुम हमका कामो ना करे दिया हो ना। चलो अच्छा, खाना दई तो चले खाए, हुआँ चाचा लगे खेलो, नहीं तो अपने घर पर रहो। चलो। आ बिटिया, हम तुमका कन्नी लइ लेई, चलो नहीं जर जइहो। आओ लइ लेई कन्नी। नहीं चाचा, हमका चले दी पैदल, हम चल लेइत है, हम चलबे पैदल, कन्नी में ना आइबे। भाभी, तुम्हार बिटिया बहुत चंचल है, है ना? और का भैया, जब से आई है घर में तब से खुशी न खुशी झलका करत घर पा। बिटिया ऐसी होती है कि घर सूना रहा तो वही घर खुशी से भर देती हैं। और का भैया, घर में लड़िका ना रहे तो घर भाई भाई लागा करत, तबे जान कहू हइये नहीं ना। और का? जाइत रहेन घास काटे, आ गए हमार बिटिया। अब हर जगह करा दे 1 घंटा केरी। जइबे हाथ पाँव धोइबे, इन्हों के मुँह धोइबे, खाना खवाइबे, तो फिर कहूँ आवे के मिली। 3 बजा है, 4 ऐसे बज जाई, लौटत लौटत 5 बज जाई, फिर आओ खाना बनाओ, सारा दिन यहीं पार हुई जात। अब 3 साल बाद। आज मेरा रिजल्ट आने वाला है, आज मेरा रिजल्ट आने वाला है। पे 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 पे। अब तो भैया रिजल्ट आ जाई, काहे कि 2-3 साल बाद, ओहो, मेहनत रंग लाएगी। साजिशें वो रचते हैं जिन्हें कोई जंग जीतनी हो। साजिशें वो रचते हैं जिन्हें कोई जंग जीतनी हो, वरना कोशिश तो दिल जीतने की होनी चाहिए। अरे, ये क्या था? हम तो वह लड़कवा से बोले नहीं पान, तुरंत भाग ही गवा। तिनकिन में सुनाई के पता नहीं का सुना करत है, बोला करत है, मोटिवेशनल सुना करत सब। चलो होई, का करे, देखी जाए रिजल्ट। का करी राधा रानी, हमार तो मन नहीं करत देखे का, पता नहीं पास हन कि फेल हन। चलो भगवान का नाम लेके, राधा रानी के नाम लेके देखबे करी, का पता आइन जाए हमार नाम। वैसे उम्मीद तो नहीं लागत पूरी। Let's go. 1 hours later. भगवान, आजकल कितना गर्दा उड़ी रहा। चाहे जितना भी पानी क्यों ना डाल लो, पर ये उड़ता ही जरूर। कहू है नहीं, नहीं तो हम कही देत कि भैया होरे पाउडर लई जावा, जेका लई जाए के हुए बढ़िया फाउंडेशन, मगर कहू है ये नहीं ना। हाँ, आज हमके एक बात याद आ रही कि छोटकऊ के जौन है, आज रिजल्ट आवे के रहा है। पता नहीं आए कि नहीं भैया, लड्डू वड्डू मांग के खा लई जाए, ऐसे तो खवइहैं ना। मम्मी। ओ, क्या हुआ बेटा? कुछ नहीं मम्मी, कहाँ जातू है? अरे बाबू, हम हुआँ जा रहे हैं, चाचा जो छोटको चाचा है नहीं ना है, जेको मिले रहा एक दिन आए रहा, मिले खिए जाइत है। चलियो का तुम पंचायत चली, तुमका घुमा लाई चले। हाँ मम्मी, चलो चलो, हमहू चलबै। ए दद्दू, का पता छोटको चाचा आज लड्डू खवावे, काहे कि वे पास होई गए है ना। हैं, तुमका कैसे पता बिटिया? तुमका को बता दीन कि पास होई गए हैं? अरे दद्दू, हम उधर गए रहे अपने सहेली खिया, तो सबको कहत रहे कि पास होई गए, पास होई गए। चलो फिर जल्दी चली हम पंचे ना। सच में बिटिया का पास हो गया का वे छोटको अंकल? पता नहीं मम्मी, तुम चलो चुप्पे, हम पछे देख चले, ये तो कुछ ना कुछ कहे करती हैं। भले भगवान करे पास कर दे बेचारे का, बहुत अच्छा स्वभाव के है। जब जब मिली तब तब हमसे बोल, और कोनो लड़का पढ़ाई लिखाई मत व्यस्त रहत के इनके आँखी सामने खड़े रह, चाहे उनके घर जा तब न बोले कि हाँ बैठो, यह बात है वह बात है, मगर यह हर एक बात हमसे शेयर करा करत। बहुत अच्छा स्वभाव के है। कहू है छोटको भैया, ओ भैया। हमका लागत भैया कहूँ चले गए। हाँ मम्मी, तुम सही कहतू है, का पता अपने दोस्तन के लगे चले गए हुए कुछ पूछे। है ना मम्मी, चल हम पछे अपने घर चली। आओ अच्छा बिटिया, अब चलबे, थोड़ी देर और रुक जाओ, फिर चल रहन, का पता उते हुए कहूँ से। ए दद्दुआ, पानी पिया जाए, देखो कितना अच्छा है। नहीं बिटिया, हम ना पीबे, तुमहिन पी लियो, हम घर से पी के आन। It's okay. आ रहे ना बहिन, बतावे को आए, हमें मम्मा पानी पी रहा है, आए। हम तिनी के पानी पियन मम्मी। कौनो बात नहीं बिटिया, वे मजाक कर रहे हैं चाचा, आओ तुम हमें लगे आओ, इनका बहन बताइए, हमें बिटिया का हल्ला कर दे रहे हैं। का हाल चाल भाभी? हमका नहीं पता कि तुम आ रहे हो, नहीं हम ये जइबे ना करी, तो हम चले गए ना उधर अपने दोस्तन के लगे। कोनो बात नहीं, कोनो बात नहीं। ये बताओ, पास हो गया कि नहीं? हम पंचे लड्डू खाए, हम तुम्हें खिए, द्या हो कि नहीं? नाही भाभी, तुमका काहे ना द्याबे, भूख ना दे, पर तुमका द्याबे जरूर, पास होइ गएन है। वाह, शाबाश भगवान, thank you. पर लागत नहीं कि तुम पास होइ गए हो। हम तो देखी तो लड़के सब घर में घुसे रही हैं और तुम इधर उधर घूम रहे हो है। आए? तो का होइ गए भाभी, नौकरी मिली है, थोड़ा बहुत पास होइ गए तो का यही में घुसन रही का? नॉर्मल नौकरी तो है, ऐसे प्राइवेट वाली है, मिली है, चले जइबे बढ़िया नोएडा, नहीं तो और कहूँ करबे। अरे सब बात छोड़ो भाभी, पहले तुम लियो मुँह मीठा करो, चलो घर के अंदर चलो, देखो हियाँ कतना तेज घाम है, तो पचे हियाँ खड़ी है, चलो। कौनो बात नहीं ना भैया, हम जाइत है आपे घर पर, तुम आपे घर पर आराम करो, चले। हम कहें देखी जाए मिली विली कि नहीं नौकरी। हाँ, मिल गया भाभी, छोटी मोटी तुम्हें पंचन के दुआ से। मम्मी चलो घरे, घाम लागी रहा। बस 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 बिटिया, चलित। चलो चलो भाभी, हम चल रहे ना महू, और तुमहू चलो आराम कर लो, चाहे शाम का मिला जाई सब जने, है ना? हाँ ठीक है भैया, चलो हम पंचे चल रहे हैं। तो दोस्तों, कैसी लगी आप लोगों को ये कहानी? और दोस्तों, इस चैनल को ना सब्सक्राइब कर लेना, लाइक कर देना, कमेंट कर देना। आप लोग गुस्सा क्यों हो? प्लीज सपोर्ट कीजिए प्लीज दोस्तों, आप लोगों की बहुत ज़रूरत है। हाँ दोस्तों, इस चैनल को भी आगे बढ़ाइए आप लोग। तो दोस्तों, I think आप लोगों को ये स्टोरी अच्छी लगी है तो लाइक करना। फिर मिलेंगे अगले वीडियो में, तब तक के लिए take care, thanks for watching, bye, Radhe Radhe. Radhe Radhe दोस्तों।